नीले गगन के तले। फोन? SP Pradyuman speaking from CID। ना, ना, मुर्गी फार्म ना, अभिजीत दया वाला सीआईडी। हाँ, हाँ, केस, केस पुलिस के पास ना जाए, पुलिस के पास ना जाए। हम ही ना, हाँ, हम दुबई वाला केस छोड़ के मैं तुरंत आवा तोहरे पास। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कुछ तो गड़बड़ है। दया के पास फोन करी तो। ई भैंस वैंस बेच लें, हमरे बस के नहीं ना। तनी मनी दुबराइन जाब और का होई? उठाइए ना। ये फोन कई दे है। हेलो। हाँ सर। दया, कुछ तो गड़बड़ है। अरे कुछ बतउबो करबे, खाली गड़बड़े है। अरे दया, मैं ये कह रहा हूँ, एक केस है यार। हाँ तो बतावें। कहत ही तू कहाँ बाट्या? घरे पे ही, काम निपटावत ही। ना यार दया, काम निपटावे के चक्कर में तोहार मूड़े पूरा बार झर गया है, अबे तोहार काम नहीं चुका। हम कहत ही काम छोड़ा, हियाँ फटाफट पैसा दबा के छापा जाई। ठीक है सर। हाँ ठीक है, तू तैयार होके ना के मिला हमका। और कहत रहे हम केसवा, अक्सर फोनवो काट दिस, केस मिल गया, पगलाई गया। चला वही मिल के पूछा। अभिजीत पास फोन करता हूँ, कुछ तो गड़बड़ है अभिजीत। अरे दुब करती है, दुब करती है, दुब। फोन आ गया। ए, बुड्ढे का फोन आ गया। हेलो। हेलो। हाँ, दया। का भा, केस ओस मिला का? तुका कैसे पता? अरे केसवा मिला थे तभे तू पगलात है। हम दया नहीं, अभिजीत बोलत है। हाँ, हम अभिजीत ही कहत ही। कुछ तो गड़बड़ है अभिजीत, कुछ तो गड़बड़ है। इतनी बार गड़बड़वा, कुछ मामलवो बतउब्या कि खाली गड़बड़वते रहब्या? और तोहार डमरुआ बाजत है कि नहीं? हाँ, हाँ, बाजत है। हम कहत ही अभिजीत, तू कहाँ बाट्या? हम डॉक्टर तारिका के साथे वाटरफॉल देखे आए। अरे नहीं यार। अरे यार, तू डॉक्टर तारिका के साथ वाटरफॉल में का करता है? उनका छोड़ा, फटाफट यहाँ तैयार होके ना के मिला हमका। ठीक है सर, ठीक। ई सार बुढ़वा मछरियो नहीं पकड़े देत, परेशान करके रखे यहाँ। ई यार, कुल तीने जने तो ही, अभी मतलब का कहाँ फोन लगावत ही। चल तैयार हुई फटाफट। 1 hour later. कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़, कुछ तो गड़बड़ है अभिजीत। दया, कुछ तो गड़बड़ है, अभी आए नहीं साले कोई। टाइम भी देते हैं, कुछ तो गड़बड़। अरे यार, वो 8 महीना पहले बनी है भाई साहब, कोरावत भैंस ही है हमार, समझा? तो 3 महीना में बच्चा दे देई। नहीं यार, 40 ना बढ़ पाई, बताई बात साफ भाई। दया, दया आ गया। इसका खाली नाम दया है, इसके अंदर कोई दया नहीं है। और दया? और सब घरे में है सर, हम अकेले आए हैं। और अभिजीत? तू टाइम पे आ गया का? अभिजीत को पूछा था, अबे नहीं आए तुझे जैसे। अरे परेशान ना हो यार, मछरे नहीं मिलिस तो का भवा, बुढ़ऊ के फोन आए रहा, संझा के मुर्गा लेके आऊ, ठीक है? दया, अभिजीत आ गया। और सर? और सब घर पे हैं, अकेला ही हम। शांत, शांत। चलो, चलते हैं। अभिजीत, चाबी ला। सर, चाबी। साले, पल्सर क्या तेरे बाप को दहेज में मिली थी? इससे चलना, इससे। अरे सर, डांटत का है? बतावे के चाहिए ना कि अपने पास यही साधन है। अरे, पूछो चाहिए तो लगना, खुद ही पूछा जाए, गप्पा से बैठ ले। हाँ, हाँ। अरे, तो हमका का मालूम इतनी गरीबी है। चला। चल, धक्का दे ले। दया, हम ही कहत रहे हैं। हटा हाथ आगे से। दिखाता है कोई आगे हाथ नंबर बजावे लागत है। मारा का, हम तोहार सीनियर ही। सीनियर हा? सीनियर हा? अगर हम दोनों न रहे तो एको केस सॉल्व कर पउबे? आवे दा पेमेंट, 1 रुपया ना देब। पेमेंट वाली बात नहीं ना, खाली नाम दया है। मार मार हम मार डाउब ठी, तोहार हम सीआईडी बनाइ देबे। चला ठीक है, भड़का ना, मजाक करत रहे। भड़का ना नहीं। यही चलवाओ, यही चलवाओ। खींचा घामे में। ले चल। बैठ भी, धक्का मार। सीनियर के कोनो इज्जत ही नहीं है। इज्जत से इज्जत के तेल ले, समझा? और कौने मूड में जौन कहत हा तू पैसा न देब हो? मजाक, मजाक के मूड में रहे। मजाक सजाक नहीं, पैसा के चक्कर में मजाक ना करा, नहीं हमार खोपड़ी बड़े हो जात है गरम। मार डाउब, कसम बतावत ही। मेहनत कराए लेबे, पैसा के दाई तीन झगड़ा बतउबे। मेहनत की बात ना करा, ठीक है ना? बुढ़वा आदमी साइकिल चलवात हा, दोनों जवान आगे पीछे बैठा बाटा। अच्छा, कौनो कहती बुढ़वा हा, पूरी दाढ़ी बाल सब कलुआ है। डाई करवा है, समझा ना? पैसा लेके जाए तो ना कहबे कि बुढ़वा ही काम नहीं गई। दीनू, दीनू। सर जी, दरवाजा नहीं खुला था। हटा दो। दीनू, ए बाबू, भैया हो, दरवाजा खोल दे यार, हम सीआईडी से ही। नहीं, हम दरवाजा तोड़वाउ देब, हमरे पास दया है, और टूट जाई तो 1 रुपया देबो ना करब। दया। जी सर। दरवाजा तोड़ा। जी सर। अभिजीत, दया शेर हैं, शेर भाई, देखा एक बार में दरवाजा तोड़ी। सर जी, शेर हैं तो इनके तो पूँछ नहीं जामी है। अरे यार, पूँछ तो कुकुरों को होता है, यहाँ बात हिम्मत होता है, हिम्मत के। सर, एक किस दें तो। अरे मेरे बाबू। टकलवा में कहाँ देता है? हथवा पे दिया। एक बार में टूट रही है, एक बार में। आपका हुकुम सर आँखों पर। सर। हाँ। साउंड इफेक्ट के साथ दरवाजा तोड़ी? साउंड इफेक्ट? ई का बाटे? कला है, कला है सर, आप ना समझिए। ठीक है। अरे मोरी मैया। दया। अरे स्टेपुला खींच का सर। उठा, उठा। दया, तोहरे में पहले जैसे ताकत नहीं रह गया है। लगा तू सुबेरे सुबेरे चना ही चबाता। अरे सर, चना चबाए खातिर पैसा होई चाहिए ना, पैसा नहीं है। रहा ना, तुझसे ना होई। हटा तो। ये प्रभु ताकत दी है। अरे सर, जज्बात मना लावे, अबे इनका हम मुड़वा से तोड़ सकी थी। ठीक है। जय पहलवान वीर बाबा, एक बार में टूट गया ना, डबल अंडा चढ़ाओ। मोरी मैया, अब कितने को नहीं टूट गए। कौन है रे? अभिजीत, डॉक्टर तारिका को फोन करो, फटाफट आए, इनका देखे क्या हुआ है, क्या हुआ है? निकुनी टूट गए सर। कोई नहीं दया, इतना होता रहता है, उठ जाओ, उठ जाओ। दीनू, केस क्या है? कल शाम से मेरा भाई लापता है सर। सर जी। हाँ। हमका पता चल गा मुजरिम के है। वाह अभिजीत वाह, हमका पता रहन, हमका पता रहन ई केस तुहिन सॉल्व करब्या, तोहरे अलावा कोनो ई केस सॉल्व कर नहीं सकत रहन। के है, के है मुजरिम? सर जी हैं। भाई के मार पे, हैं? गायब करे है? नहीं सर। काटी, काटी, दांते काटी? नहीं। साले बिसहा ही, कोबरा से ज्यादा जहर है हमरे अंदर। नहीं सर, नहीं। काट ले भी निपुर जाएगा साहब। नहीं अभिजीत, ई मुजरिम ना हुआ, यू के भाई है। अरे, भाई साहब, हमका लगा आप ही मुजरिम है, गलती से मिस्टेक हो गया, कहूँ लगा होगा नहीं भैया। हैं? कहूँ लगा हो तो हमरे मान ले, लेकिन पेमेंट ये पूरी कर दी है, कौनो बात। वो असल में का है भैया ना, मुड़वा के बरवा नहीं है ना, दिमाग का काम करत है। कुछ तो गड़बड़ लगता है। माई आशीर्वाद दा, जाता ही छानबीन करे कि दोनों बकरुओं के साथ में लेके। दया। जी सर। अभिजीत। Yes sir. Mask लगाओ, ग्लव्स पहनो और तहकीकात शुरू। ठीक है सर। धोवा नहीं ना का? धोए नहीं रहे इनका। अपने अपने घर में धोआवा, हमसे का पूछा था? हम तो धोआए ही। और एक बात कान खोल के सुन ले हा, जौने हाथ मा ग्लव्स नहीं पहने हा, ऊ हाथ से कौनो चीज उठाया जिन। ठीक है सर। ठीक है। दया, अभिजीत। सर, लाइटिया चली गई का? पूरा अंधेर अंधेर लौकत है। अभिजीत, उल्टा लगा लियो। अब दिखाता है? हाँ सर, अब दिखाता। ठीक है। अरे मोरे सैया नहीं मोरे भैया, तू कब लौट के अउब्या? आवा जाए जिन आवा, लेकिन हमका जिन फंसाया। अरे, अरे भाई साहब, देखिए आप रोइए मत। अरे अमिताभ बच्चन। भाई साहब, हम ही कहा थे, अपने ऊपर हौसला रखें और हम पे भरोसा। कभी खुशी कभी गम, एक उसका नाम है हम। एसपी प्रद्युमन। देखा, आपके भाई साहब जहाँ जहाँ हुइहैं, उनका ढूंढ के आपके हवाले कर देब। दया, कुछ मिला? भोरे भोरे फेंके जात रही गोबरा, काला कोबरा देखानी। ए, टकलम ना काटे रे। नागिन, नागिन, नागिन डांस नचना। हट, मना करते टकलम ना काटे बहन, बिहार और फैल जाता। कब तुन्हन हियाँ का करते? सामान ढूंढत है सर, सामान। सवारी अपने सामान का खुद जिम्मेदार होता है। तो हियाँ अपन लोग करे का है? छानबीन। छानबीन। कब ए, तुन्हन के हेलमेटवा का होइगा? हेलमेट तो है, अड्डे छोड़ दे का बे? हाँ। सारे चल के अपने काम पे चुपचाप ध्यान दे लिया। यहाँ नागिन डांस करता है। घोट्टा सारे, एक पैसा का दिमाग नहीं ना मूड़े में। चल रे। दया, कुछ मिला दया? जी सर, यही मिला है जो मिला है। ये तो चिउरा है। जी सर। कहाँ चिउरवा लेके जाता है? लाई कहाँ जाता है यार? ये एका भेजत है। जाएगा। काहे? जांच के लिए। जांच के लिए जाएगा, जांच के लिए। अच्छा, अच्छा, ठीक है। दया, इसको लेके चलो। जी सर, कहाँ रखवाना है इसको? चला गा ना। दया, एक काम करा, एका भेजा अपने भाभी के पास, मस्त एके बनावे पोहा और नींबू, नींबू हमें कई दान निचोड़ देंगे, अब मजा आई खाए में। ला। जी सर। अभिजीत, अभिजीत, कुछ मिला अभिजीत? अभिजीत, अभिजीत सो रहा है तू? अभिजीत। हाँ सर। यहाँ केस सॉल्व कराया है कि सोवत है यार तू? अरे सर, कल डॉक्टर तारखिया के साथे वाटरफॉल गए रहे, पता नहीं कौन जलेबी खवा देन सर, बहुत नींद आवत है। चलो कोई बात नहीं है, केस पे ध्यान दो, केस पे। सर। हाँ? ये हेलमेट काहे बरे लगवाए हैं? अरे हेलमेट हम यही बरे लगवाए ही कि कौनो कौनो घरे में ना मध के छत्ता लगा रहा था, ओमा गलती से हाथ वाथ छुई गया। हाँ सर, ओके। और उधरा ये माछी, काट ओट लेकिन ऐसे बढ़िया हेलमेट लगा रहा, सही रहा। ठीक है सर। फटाफट केस पे ध्यान दो, केस पे। 3 hours later. दया, बहुत सही दया, बहुत सही। हाँ, हाँ, फटाफट पहुंचा। दीनू, तू तनको परेशान न हुआ। दया के हियाँ पहुँचते मान मुजरिम के है, मालूम चल जाई। बहुत सही दया, बहुत सही। I love you दया। Love you too sir. हाँ तो दया, कातिल कौन है? कातिल ये है। तोहका कैसे मालूम? अरे सर, मालूम का है, जब अभिजीत बताएन कि कातिल ये है, तुरंत इनका हम जब मारे लागे तो ये कहा था, "साहेब, जौन होई हमका केस निकाल ले, हम आपका पूरा पैसा दे देबे।" नहीं सर, ये झूठ बोलत है। और ओकरे बाद सुने सर, जब ये रोवत रहेन, इनके पूरे घर के छानबीन करे, ओमा एक छुरी मिली, ओपे खून लगा रहा, तब हमार शक पूरा यकीन में बदल गया। और फॉरेंसिक लैब लई जाए के बाद ओमा इनके फिंगरप्रिंट निकला है। ओ, दया, कुछ समझे? अब बताओ, भाई के मारा काहे बरे? सर, हम नहीं मारे। एक डल्लू माठा मिला। अबे साले। तो जा पी के सो जा, इतना सीरियस केस चलता है यहाँ। तू बताओ, मारा काहे बरे? हम नहीं मारे सर। झूठ मत बोल कातिल, तू कातिल, तेरा दिल कातिल। और तेरे गाल पे है तिल कातिल। तू ही मारे अपने भाई का। हम नहीं मारे। खाए ला गंगा कसम यही बात पे। काहे गंगा कसम खा ली जब नहीं मारे? अभिजीत, गंगा जल लेके आओ, गंगा जल उठावा। तू ही मारे अपने भाई का। हम नहीं मारे सर। मैं नहीं मारा था उसे, जमीन के लालच में। तो जमीन कहाँ है? सारे बैल, जमीन का करबे? तब मनई? लाश कहाँ है, लाश? लाश तो ना मिली। लाश ना मिली ना, तुका जिंदा लाश बनाई दे। लाश कहाँ है? लाश तो समुंदर में फेंक दिन, अब तक तो मछरी खाए डाली है। दया, अब तुका खाली फांसी होई, फांसी। चल। फांसी नहीं, फांसी। जमीनी के चक्कर में तो हियाँ हम कत्ल कर रहा है, आए हमका फांसी दे। अपन हमर फांसी लेत रहा, देत रहा। दया, ये तो भाग गया यार। अब तोका फांसी होई, समझा? हम देब तोका फांसी। काहे? काहे का? पैसा न देबे काम करा के और काहे? गड़बड़ है, गड़बड़ है, कुछ तो गड़बड़ है। डमरू बजाए पूरा सब नाश होइ गए, साड़ा गुड़ गोबर होइ गए। सर जी। हाँ। गंगा जल। अब गंगा जल लेके आओ था, जब मुजरिम भाग गया था, चला होगा पकड़ नहीं, अब हमका तुका फांसी होई। तीनों मिला का? हाँ। पूरे भाग। हेलो भाई लोग, वीडियो अच्छा लगा हो भैया तो लाइक और ज्यादा से ज्यादा शेयर करें। जे चैनल पे नया हो भैया सब्सक्राइब कर ले, और जौन आपका वीडियो में पार्ट अच्छा लागे भैया ओका कमेंट करके जरूर बताओ।